महावीर बिनवो हनुमाना राम राम। अरे माई हो, अरे माई हो। तोहका सारे कुकुर का पेले हा अखिया में? हमका सारे ना देखात बा हियाँ। गोड़ हल न रहो, तोड़ देहा। सामने चला, हमका देखत ना, कुकुर खदेरे बा पीछे। तोहका कुकुर खेदे है, बिलार खेदे का हम देखत ही। आए ना देखत, त अगवा का करे चलाया? हाँ, हम तो रास्ता जात ही, तू जो ठेल दिया है। चला जा सारे रे भाई, बहुत मार। साले भाई, बहुत मार मार तोहका हम भैया। कट कुट जा सारे। सारे नहीं, न रोह तोड़ दे हमारे। तू सारे हमारे मारे गोड़ से, हाँ। गोड़ काट डाया तू। सारे नहीं के। सारे लंगड़ा कइ दिया ही है। हाँ, गोड़ तो तोड़ दे सारे। का करी, फोनो लगाई फिर? लगावा। आ जा, जा लेके चला आवे ना समय से, तबे पार्टिया होए। ठीक है। हेलो। हेलो, हाँ भैया, कहाँ आई ऊपरा चढ़ी हो? बनारस के जय सारे हुआ खेल। आवा जल्दी आवा, लखत है यार भैया। हाँ, आवा। कह रे, हे बनरा, जा हुआँ, हुआँ खेल, जा हुआँ। ये सारे चला खोपड़िए पे खेले बरे। तो सारे न के लड़के के नाम कलंक है यहाँ। का जनी कौनो शनि ओथा में आके ग्रह में पैदा हो गया है। यहाँ से गएन। आ गएन। जयराम हो। जयराम भैया। अरे, केस लंगड़ात हा? जयराम। अरे, तोहरे गाँव का जौन कुकुर रहा, सारे ठेल देहे, देहे, गाँठ ओर सब फोड़ देहे रहा। अरे, केस कौन लड़के रहन है? अरे, यही गौना के तोहरे रहन है। चला, ठीक है, बैठा, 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 बातचीत करा। एक तो बहुत देरी कर लगो है। देखा। हाँ यार, तोहरे लड़किया पैदा करा, खुदन पैदा करे हैं का? ए का, का बताए, ऐसी हम खुद हार गया है। भले गिर के, भले। अच्छा, जा, हम खेला ना है भाई, तो का भले गिर के, भले गिर के कराऊ। ऐसे साले हुआ, हाथ तोड़ दे यहाँ। वैसे तोहार लड़किया कुजानत है, या गोड़ हाथ तोड़ दे। हियाँ कहाँ सारे चूल्हा में खोपड़िया खेलता, पागल की तरह में मुख्य सारे निके, पागल सारे। ले, ले, बैठा, बैठा, कुर्सी पे बैठा यार। लागत ना भैया? अरे, लाग जौन है, ठीक है, लेकिन अब का बताई? हाँ, काहे बरे बुला रहे हैं भैया? भले लग, भले। अच्छा, चुप रहा ना, मारा मैं मुँह तो बारह टूट गया, ऐसा मारे है, एकदम दिमाग पका के रख दिया है यार। चला ठीक है, कथा बरे बुलाए, हाँ, बतावा। अरे, हम कहे यार, पार्टिया होइ जाए यार। हाँ। तो अही यार, करीब करीब हमका लागत है 20 उस जने होइ जाबे। हाँ। तो केथक पार्टिया हो? तो आए चूनी उतार गया भाई, दो चार लात दे दे, चला जा, हम खेला भले भले दिमाग चाटिया। फिर आने के, पागल साले। जाओ बैठ के खेलो। हमारा कहा मला 10 किलो मुर्गा कटवा लिया। हाँ। तंदूर बनवा लिया, रोटी। हाँ। ओकरा बाद मंसूरी चावल बड़कवा। हाँ। वह बनवा दिया, सब फर्स्ट क्लास, सब खइहैं आराम से। हाँ, बात तो सही कहा था। लग गए, लग, भले, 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 ला, भले। बोरिया जा ले। आओ, यही में सबसे पहले का लउब्या? जवन कहा वह ले आई पहले। लग, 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 भले, एक काम करा। हाँ। पहले ला मुर्गा पहले। नाही बाबू। पहले बकरा है। बकरा मंगावा। वो बलवाए दे 10 किलो, समझत हा? आ तंदूरी रोटी। और चौलवा सही कहा था। जा। जानत हा? ठीक है। कि तो नाही यस करा बाबू। हे सुना हो? हाँ। सुना, ना, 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 ना। भागा ना। ना। अरे यार, तू हमका बर्बाद करे के चक्कर में लगा है, तू पार्टी जुगाड़ कर। तोहार पगलई, अब हम मारब सारे, थू, तोहार जाए तू। गोली खेलत है। तो गोली खेल दे, तो हमरे खपड़ी पाई खेलत क्या कहते, जा सब फरक ते खेला। हाँ, बतावा। अब काहे बरे बोलाया? यार देखा यार, बकरा ना बहुत महंग पड़ गए और घाटा लग गया यार। अरे थोड़ा नीचे बात करा। अरे फिर 5-10 किलो मुर्गा कटवा लिया। हाँ, ई बात सही है ना बाबू? सही बा मुर्गा। मुर्गा सही बा। हाँ, मुर्गा सही बा। ठीक है, जाते ही ऑर्डर दे देते, कटवा के ले आओ तो। हाँ, मुर्गा 10 किलो बलवा लिया। चला ठीक है। और सस्ता पड़े। हाँ, सस्ता। और चावलवा ले लिया, मंसूरिया लमकुआ ना ले। छोटकवा ले। हाँ, लमकुआ ठीक रहे, खाए वाले यार बेइज्जती करी है। हाँ। हाँ, ठीक है, चावल रहे, सही ठीक है, रहे। ठीक है। हाँ, हाँ, नहीं, ये ठीक है। वो ठीक है। ये ठीक है, जा। ठीक है। जा। जाते हैं, लेके आवत है। हाँ, जा। कहो बाबू, ठीक रहे? ठीक रहे, ठीक रहे। नहीं यार, घाटा लागे यार। अरे यार, 400 रुपये किलो मुर्गा है यार। पार्टी होता है। अरे पार्टी होता है, घरा लुटाए देबे। हाँ? घरा लुटाए देबे। तोहका, तोहका, तोहका सारे जाऊंगा। ओ मजा, ओ मजा। हियाँ आवा भाई, तू हियाँ आवा। ए फटहा बांसे पे पीनकरा चली जा, हम खेला सारे। अब का भा भैया? ए भाई, एक काम करा। हाँ। यार देखा, मुर्गा पड़ता है महंग। हाँ। हम तो कहते हैं मछरी मंगा ले। मछरी मंगा ले, सस्ती पड़े। सबसे बढ़िया 5 किलो मछरी कटवा ले। हाँ, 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 हाँ। तंदूर रोटी रहबे करे। हाँ। अच्छा, अंडा ले पे अंडा। नाही, मछरी ठीक पड़े। ठीक जाते 5 किलो मछरी कटवा के ले। 5 किलो ना, 10 किलो मछरी बनवावा। चला, 10 किलो कटवा देते हैं। हाँ, और जिंदा लेके आया सब। अरे कटवा के ले आओ यार, का जिंदा है के काटे? हाँ, हाँ, उहे जिंदा कटवा के ले आया। ये ना कि बड़ा बड़ा पाए ले ली मछली। ना, छुटवा लो। हाँ, छुटवा ले, हाँ। दिया। जा। ठीक है, जा। जवान जवान मछरी लेंगे। हाँ, जा। हाँ। कि तो इतना करी बाबू, यार महंग पड़ता, सही कहा था अंडा मंगा के। अंडा सही रहे, अंडा। अंडा सही रहे। ए भाई, सुना, सुना, सुना। अरे यार। सुना, सुना, सुना। हाँ भैया, बताओ आप, का बात है? मछरिया पड़े महंग। हाँ। बात समझते ना। हाँ। एसे अच्छा दो तीन कैरेट अंडा ही मंगा ले। हाँ, पाँच छह कैरेट मंगा ला अंडा। अंडा मंगा ले और रोटी ना मंगवावा। रोटी 6-6, 7-7 रुपये तंदूरी के है, 6-6, 7-7 रुपये के। अपने घर एक बना पराठा। पराठा ना कहबे, अब है दोहती रोटी खियउबे। भात, खाली भात। ये मोटकवा भतवा जौन कटुआ मिलत है, हाँ। चौरवा, ये बुलवा दे। नकिया जिन कटावा। अरे नकिया का करबे, हम अपन घर लुटा दी। जिन करा ना यार। अरे यार, ओका अंडवा गंधात है। तो चावल खइहैं जे है, रोटी ना खइहैं। अरे काहे बदनामी करत है हम सब का? तो का हो, फालतू में। जे आए अपने घरे सोना चबात हैं, उन्हों कोटवा वाला चोरवा खात हैं। रोटी रहे चाहिए यार, रोटी जरूरी है, अंडा है तो। अच्छा जा, तू काम करा, दो तीन कैरेट अंडा लेके आया। ठीक है, जाते। ठीक है? ठीक है, हम अंडा लेके आवत ही। अंडा लेके आओ, ओकरे बाद हम बतावत ही। ठीक है। हाँ, बाबू हम मोटको चावल उबलवाई दे। हाँ। कि तो एक काम ना करे, अंडा सार महंग पड़ता है। हाँ, भाईवा हियाँ आवा, हाँ। पहले हियाँ आवा। हाँ भैया, बताओ आप, का बात है? बात ऐसा है। हाँ। अरे कुछ बोल दे। अरे तू तो यार आकाश पे चढ़ावत हा, थोड़ा और नीचे होई के बात। एका सारी तरी पकड़े की। चल साले हम। अब ये सारे आया ना, एक तो इसने दिमाग खराब है इनके, और तू और सारे कुछ अड्डी काज नहीं कहाँ से शनि महाराज बनाए पैदा कइ दे है, सारे दिमाग खराब करे यहाँ। ऐसा करा। हाँ। छह सात पैकेट मंगा ले मशरूम। हाँ बाबू। का मशरूम? मशरूम कुकुर मुत्तुर, कुकुर मुत्तुर। कुकुर मुत्तुर का बजी? अरे कुकुर ना मुते यार, ओके नमो देहाती में कुकुर मुत्ता ही बोलत हैं। गोल गोल होत उज्जर उज्जर। ठीक है, फिर मंगाओ फिर। नंबर एक की चीज है। ठीक है, मंगाओ। समझे, ठीक है भैया। हाँ, ठीक है। घरे की रोटी बनवाए दे, चावल चाहे जो बनवाए दे। हाँ, फर्स्ट क्लास खइहैं सब। चबाई लेंगे, खइहैं ना, चबाई लेंगे ओका। ठीक है, जाई ले आई। जा, जा, नंबर एक चीज है। ठीक है ना बाबू? ठीक है, बढ़िया है। लेकिन नाही गड़बड़ है। ए भाई, सुना, सुना, सुना। सुना, सुना, सुना। ना, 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 ना। हाँ, बतावा। अरे मशरूम खियावत हा, सारे सुबेरे से खाने न खाए रही हैं, वो यही है, फाट परिहैं, मरिहैं, सारे उलट बहाई देंगे। ऐसा करा। हाँ। 5 किलो मंगा ला बैगन। हाँ। ओकरा बाद 1 कैरेट मंगा ले टमाटर। टमाटर। एक बोरिया मंगा ले आलू। आलू। हाथ बना ले भरता, घरे से बनवा ले रोटी। ना, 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 ना। बनवा दे लिट्टी चोखा। नंबर एक के चीज, पेटो न खराब होए, कड़ेरा होत है, आधा तो ये कहिए बची जाए। न क्यों भागे, मैं घर घड़ी। हाँ, घड़ी घड़ी न जाइए, वहाँ खा रहा है, उनका पेट और खा रहा है। ई बात एकदम सही कहा था। ठीक है, जाए ले आई। हाँ, जा सारे के ले ले हा, कम से कम 10 किलो भाटा गोलकुआ ले हा तनी। हाँ, बड़ा वाला। बड़ा वाला, और धनिया ले ले हा, हरियर हरियर। हाँ। ओका बारीक बारीक काट दे, बारीक बारीक मरचा काट दे, और टमाटर ले ले हा कम से कम 5 किलो। 1 कैरेट बहुत है यार। अरे, 1 कैरेट का करबे, ओहिम नहाबे? अरे, तो पूरा गाँव में यहाँ तो का ना जानते हैं? अरे, चला ठीक है, वो तो ना कैले है, जा, लेकिन गोलकुआ भाटा ले आ, मस्त मस्त। ठीक है, जाते देखे बाजार में जो मिले बड़ा वाला, वह लेके आओ। अरे, बाजार ना, सीधा मंडी पहुँचावे टाइम है। ठीक है, जाते। जा, धनक के लेके आवा। कहो, ठीक रहे बाबू? ठीक रहे। लेकिन हमका तो ना ठीक जनात है। ए भाई, रुका, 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 रुका भाई, रुका। साला मार चिल्लाता है यार, बार बार बोल, दौड़ावता हमका। अरे, ओका मार गया आवत है, साइकिलिया दाब दे हाथ हो, एक तो ऐसने सार पागल है, भले है, तो का सारे साइकिल के बीच में बैठे क्या है? फरक तो ना खेल सकता है। गोली खेल रही है। गोली खेलत का करे, साइकिल के बीच में लिया जा, जा साले, वो में जा, हो जा, पागल सारे नहीं के। हुआ गए हम साइकिल के बीच में खेलत गया। सारे कंजर। हाँ, बतावा। हम बताई यार। हाँ। यार देखा, बैगन है यार 60-70 रुपये किलो, आलू है 35-40 रुपये किलो, और टमाटरो सारा है 40, 50, 70 रुपये किलो। तू हमके बिलवावा भी न रखे यहाँ। तब कौन पार्टी करबे, कैसा पार्टी करबे, पहले हमका ई बतावा। देखा, बात ऐसा है। हाँ। हमार कहना है बाबू, जानता है? हाँ। हमार कहना एक्के है हमरे दिमाग में, खाली 5 किलो मंगा ले टमाटर और बनवा लो के चटनी, समझता है? हाँ। चटनी बनवाए ले, ओमे आधा किलो गुड़ डलाइ के खूब गिल्ला गिल्ला और बनवाए दे रोटी। चटनी रोटी मस्त सारे बोर बोर खाए, मस्त एकदम पेट सोहराव चला जाइए, समझा? ठीक है। समझता है? जा, तू अपन मंगा खिया, हम जात ही, समझा? अरे केस बिगड़ा। पता नहीं कैसे पार्टी करे जाता है। अरे तो का करी? तू अपन खियावा, हम जाते हैं, हमका जी बुलाया। ला, अब इनका 10 किलो बकरा गिरवा दी, अपन खेत गहने रख देई, मुर्गा 10 किलो मंगाई तो अपन घर दुआर गहने रख देई, मेहरारू लड़के के उपवास सुवाई दी, तो इनका ससुर मछरी अंडा खियाई देई, अपने घरे सरऊ कबो खाए होइहैं। का मतलब पे पार्टी करे था सब का? अरे, जेकरे जवन रहे उहे पार्टी करे, चले सारू में बियाजो कर्जा लइ गया पार्टी करे। जाए देना हो तो। जा, जा। जा, जा, पार्टी ये कैंसिल करा। ठीक है? ठीक है, जा, जा। हाँ, जा, जा, ससुर के। ओ ससुर कबो खाए हैं, मुर्गा कबो खाए हैं, कबूतर खाए वाली जिंदगी बीती है। वो मुर्गा खाए हैं, खाए हैं, वो कहता है 10 किलो। जा, जा, छोड़ा, बस। चला हाँ दूसरे खेत बर्बाद, घर बर्बाद करबी ना। आ तोहका साले तेरी पागल की तू साले बिचो में ही तोहका बिचो में आके खेले के रहत है। हाँ? तू एका जहाँ से ले गया हूँ, एका वापस कइ दिया। हरामखोर का। हम जाते घरे। घरे, घरे, घरे। कंजर सारे। महावीर बिनवो हनुमाना राम। अरे माई हो, अरे माई हो। तोहका सारे कुकुर पेले हा अखिया में? तोहका सारे ना देखात बा हियाँ। गोड़ हल रहो, तोड़ दे, हाँ। काम में चला, हमका देखत ना है, कुकुर खदेरे बा पीछे। तोहका कुकुर खेदे है, बिलार खेदे का हम देखत ही। काहे ना देखत है, अगवा का करे चला है? हाँ, हम तो जब रास्ता जात ही, तू जो ठेल दिया है। चला जा सारे रे भाई, बहुत मार। साले भाई, बहुत मार मार तोहका हम। कट कुट जा सारे। सारे नहीं, न रोह तोड़ दे हमारे। सारे हमारे मारे गोड़, हाँ। गोड़ तार डाया तू। सारे नहीं के। सारे लंगड़ा कइ दिया ही है। हाँ, गोड़ तो तोड़ दे सारे।